दुल्हनिया, ए दुल्हनिया! आ रही हूँ मम्मी जी। पोतत होइहैं लाली लिपस्टिक, चभोड़त होइहैं, गुलाबी करत होइहैं चोचवा, अब्बे चभोड़ ओभोड़ लीहैं तब अइहैं। हाँ मम्मी जी, क्या आपने बुलाया था मुझे? कही थे ना हम। ई का रे? मने ई का करत है? लाज हया धो धा के पी डारे हयू? हगे वगे ना रहो सुबरवा का, तू शंख बजावे आए हयू? ई खरते तुहे बोला रहे ना, ई पादे खरते? हमार रुमवा गिनवावे खरते, ई खरते आ रहे तू? मम्मी जी, आप गुस्सा क्यों हो रही हो? मैं नहीं समझ पा रही हूँ। गैस बना लिया तो छूट गया तो मैं क्या कर सकती हूँ? गैस को थोड़े ना रोका जाता है। वो जो आपके लाडले हैं झिनकनू, वो मुझे इतना चाट चाउमीन खिला देते हैं ना कि मुझे गैस बना लेता है, तो मुझे पादना ही पड़ता है। क्या करूँ मम्मी जी, क्या करूँ? आप ही बता दीजिए, या तो मम्मी आपसे पूछ के पादूँ कि यहाँ पादूँ कि कहीं और पादूँ, तो आप जहाँ बताओगी वहीं पादूंगी। आप जानती हैं मम्मी जी तब भी बोलती हैं कि मैं चाहे जिधर पाद लेती हूँ। तब हम का करी दुल्हनिया, हमरे दोनों सहेलियाँ ललकिया दखनहिया आए वाली हैं। अरे बाप रे बाप, अरे रे रे रे, केतना तेज के बदबू मारत बा रे दादा। अरे दादा रे दादा, का खाए रहे रे, का खाए रहे? सड़ल मछली उछली खाए रहे का? भतार काटो, केतना गंदा पाद पादे लरिया तय। राम रे राम, सांस नाहीं ले जात है। पूरा कमरवा गूंजत है बदबू ने है ना। क्या करूं मम्मी जी, बर्दाश्त नहीं होता है, निकल जाता है, कब्जे में नहीं रहता है, तो मैं क्या करूं, छोड़ देती हूँ इसीलिए। अरे दुल्हनिया, बस कर दादा। अरे बाप रे बाप, एतना पदाई, अरे कम पादा, नहीं फाट जाए तोहर सड़िया वड़िया। पादे जात हो धका धक पर्र पर्र। मम्मी जी बोलिए ना, क्या कह रही थी आप? मेरे पादने पर इतना ध्यान क्यों दे रही हो? देखो दुल्हन, मान सम्मान हमार इज्जत आ, तुम्हें रखे के बाटे। हमरे दू ठे सहेली आवत हैं, ललकी और दखनाही, तो हाथ जोड़ी थे दुल्हन, उनके सबके सामने पादियो ना। अगर दुल्हन 2-4-10 मिनट खरते उनके सामने अइबे करबू, तो आपन पाद मिरुवड़ के रखू, ठीक बाटे? जे तो आज पाद दिहू उनके सामने, तो आज हमार नाक काट दिहू तू। तो बहिनी हाथ जोड़ी थे, उनके सब रहिहैं तो पादियो ना, आपन पाद बक्सा वक्सा में बंद कइके ताला मार लिहू। जब उनके सब चली जइहैं तो रतिया भर पादियो, ठीक बाटे? जवन मेर कही तवन मेर पादियो बहिनी, लेकिन उनके सबके सामने ना पादियो। नाहीं तो उन्हें जइहैं ना गाँव मोहल्ला में टोला पड़ोसी में यस गन्न होइहैं ना कि बड़की जिज्जी पतोहिया बड़ी पदक्कड़िया, भर्र भर्र पादत है। यस पादेली, यस पादेली कि ओकर कौनो हिसाब नाई है। तो बहिनी पादियो ना, कहि दीत है। अरे बाप रे बाप, एतना सड़ेला पाद। देखिए मम्मी जी, कोशिश पूरा करूंगी, लेकिन गारंटी नहीं ले सकती हूँ, क्योंकि ये मेरे कब्जे में नहीं है, इसलिए पूरी कोशिश करूंगी, गारंटी नहीं ले सकती हूँ। बड़की जिज्जी! अच्छा जा दुल्हन जा, जवन बात कहे है ओका ध्यान में रखियो। ठीक है मम्मी जी, जाती हूँ। अरे बैठो ललका दखनहा, बैठो। कहो जिज्जी, अपने जियरा का हलिया चलिया। हाँ कुल ठीक बाटे, आपन बताओ। ठीक है बा हमारी जिज्जी, तोहर पतोहिया कहाँ बा? मने ठीक उक से रहत है? हाँ बहिनी, ठीक है बा हमार पतोहिया, अब काम काज करत है, सेवा पानी करत है, खाना पीना बनावत है, सबके कपड़ा धोवत है, सबके गोड़ दबावत है, घर में रहत ही बहिनी, तो बहिन ठीक है बाटे। अरे हमारे जिज्जी, हम सुनन है ना कि तोहार पतोहिया बड़ी सुन्नरी आटे। हम बहुत दिन से सुनन है कि बड़की जिज्जी के पतोहिया बहुत गजब के बाटे, बहुत सुन्नर के बाटे। तो ना हो जिज्जी, एक बार बुलाए दे, हमरहू सब देख ली केतना सुन्नरिया। हाय रे बाप रे बाप, ई का कहत या दखनहिया कि बुलवाए दियो। अब्बे बुलाए दियो तो यस बिसेला पाद पादी कि यहाँ रहत उत नाई रही। मारी पूरा पाद पाद गन्हवा दी, यहाँ से भगही के परी। का करी, पदनहनिया के बोलाई कि ना बोलाई, कुछ समझ में नाई आवत है। हाय रे मोरी मैया, आज लागत है कि पतक्कड़वा बेइज्जती कराई के रही। अरे हमारे जिज्जी, पतोहिया के नौवा लेते काहे वो हरियन मुहा कैली हुआ है हमारे जिज्जी? नाई देखइबे है का? अरे नाही दखनहा, बोलाई थे, काहे वो हरियन मुहा कैली अबे? ये दुलहिन, दुलहिन हो, ए आओ। आ रही हूँ मम्मी जी। अरे दादा रे दादा, ये बड़की जीजी, तोहरे पतोहिया तो एकदम कोयल यस अवजिया बाटे, तो सकलिया केतना सुन्नर हुई। अब्बे कुल पानी में पड़ जाई कोयल यस आवाज, जब पादे शुरू करी भर्र भर्र फिस फांस। अरे, ई में नाई फिस फांस नाई पादली रे, बहुत भयानक पादली, भौं भौं। अब्बे तो आज हमार नकिया कटवाए दी, कटवाए दी हमार नकिया। आवत होई पतक्कड़वा, अब्बे तो बहुत भारी बेइज्जती होई हमार, बहुत भारी बेइज्जती होई। ये हमारे जीजी, सुने है तोहर पतोहिया लंबी चौड़ी, बहुत सुंदर बा हो सकल सूरत, सुने है कि से कटरीना कैफ लागत है। और पतली कमर बाटे, सही हमारे जिज्जी? ई नाई कि जल्दी से चली आई, बोला हमारे जिज्जी, चली आवे, कहाँ रहि गए? ले आई गई, बोला कौनो जरूरत नाई है, आई गई। नमस्ते आंटी जी। खुश रहो दुल्हन, खुश रहो। बहुत नमस्ते पैलगी हुअत बाटे, पाद पाद के हमार दिमाग ही एकदम खराब करे रही। अब्बे ज्यादा देर नाई लगाई, अब्बे पाद पाद के तोहरो सबके दिमाग खराब कइ दी। हम्मे तो बहुत डर लागत है, हे भगवान, थोड़ा देर खरते एकर पाद बंद कइ दियो, ताय दियो भगवान, बेइज्जती ना करायो हमार, हमार नकिया ना कटायो भगवान। अरे बाप रे बाप, एको मिनट नाई रोक पाइस, पाद दिस पतक्कड़वा। अरे इनके सबके देखो, मुँह खोल खोल बैठी हैं, जान गई कि हमार पतोहिया पतक्कड़िया बद नहीं बाटे। ए बड़की जीजी, तोहर पतोहिया पादिस है ना, वही ओर से आवाज आए है। ई तो हमरे सबके समनवे पादा थी, वो भी इतना तेज। अरे दुल्हनिया, जब तोका पदही के रहा तो भूस से पाद रहे होते, धुआं से कौन जरूरत रहा पादे के, हैं? तू तो बम जैसे पादू, लागत है कौनो चीज दगा। अरे ये ललका, देखा ना, हमार दुल्हनिया नाही पादा था, वो तो एक बिल्ली पाले हैं, वो पादा था भों भों। ये जीजी, हमरा सबके उल्लू बनावे के कोशिश ना करो जानू, हम जाने थे कि तोहार दुल्हनिया पादतिया। अरे जा बड़की जीजी, तू अपने पतोह के कौनो गुण ढंग नहीं सिखाए हयू। हमरा सबके पतोह होती ना तो मार के फ्रैक्चर निकाल लेते। हाँ, जे तो वैसे भों भों पादती भर भर। देखिए, आप लोग गुस्सा क्यों कर रही हो? मैंने पादा तो है, किसी को गोली थोड़ी ना मारी हूँ। हाय रे मोरी मैया, तोहरे पाद से ना गोली का मनई भी मर जइहैं। उतना गोली कट्टस तो नाई मरिहैं, तोहरे पाद से तो जरूर मर जइहैं, जो मर पादलू भर भर भस भस। का जनी कैसे बड़की जिज्जी तोहे बर्दाश्त करत ही, तोहरे पाद के बर्दाश्त करत ही। पाद सूंघ सूंघ दिन भर कैसे रहत होइहैं, बाप रे बाप। ई तो वो नहीं जान पइहैं। यतनी पद नहीं पतुआ ले आही, दादा रे दादा, हम तो जैसे गेटवा से हले ना, तबे एकदम पाद पाद के बदबू मारत रहा। कहन हो सके घर दुआर ना धोआ हो, बरसात वरसात भर आया और साहिने आवे, और हमें का पता बा दादा, भयानक गैस छोड़े वाली एठी पशु रहा था घर में। हाँ ललका जिज्जी की तो बड़किया जिज्जी रही, नाई नहात रही एक एक महीना 12-12 दिन, 10-10 परत के मैल जमत रहा, की तो पदहिया पतोहिया ले आई। हमरे जिज्जी तो हराम हो जात हुई खाब। हे देखना, चलबू कि ना चलबू, हाँ? अगर 2 मिनट और रुक गए ना, तो ई बदबू वाला पदवा सूंघ सूंघ के ना हम वैसे ही मर जाब। इतना गंदा गंदा बदबू रे बाप रे बाप। हाँ चला ललका जिज्जी चला। दोस्तों, अगर वीडियो पसंद आया है तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें और बने रहिए अंकित सोनी कार्टून चैनल पे।